4000 के दिए थे भगवती के लूटे, एकदम से लूट मचाए है। हाँ? दुकानदारवा नास कटे का जाने कुल पैसा कहाँ धरी है, लइ जाए हैं नहीं तो। कहो बहिनी, झिनका कहाँ से लौटी है, उ बड़का झोरा वाला लइका है? ए, बड़की जिज्जी गए रहन बजारे, और कहाँ से लौटाबो? अच्छा, बजारे गए रही हो, तो बहिनी काव काव खरीदू बजरिया से? अरे बड़की जिज्जी, जानती हो बहिनिया के हमरे बियाह ठाना है, तो वही ताई दो चार ठो साड़ी लिहा है, लहंगा लिहा है, सैंडल वैंडल लिहा है। अच्छा, तो ये बहिनी लहंगा ए साइड केतना क परा? अरे बड़की जिज्जी, ए साइड दाम ना पूछो, एकदम से आग लाग है, आग। अरे बहिनी, यह जान जाओ कि 25,000 के लहंगा कहत रहा दिए, बहुत हाथ गोड़ चिरौरी मिनती किहन, तब जाए के ई 20,000 के दिहिस, खाली भगवती के लूटा 5,000 छोड़िस। का करी बड़की जिज्जी, गर्ज रहा और नचकाए गरा बहिनी के बियाहवा, हाँ, तो हम कहन अब चाहे जतने पड़े, लइ लिहन। बहिनी जनतू नाई है, जौन लगनिया चालू भई है, यही से महंगवाई दिहिन है कुल सामानवा। बहिनी जौन कुल सामानवा इधर उधर का है, तौन तो हइये है। बहिनी चीज गहना कतना महंगवाए है। कि जिज्जी के तो बात ना करो, सोना चांदी में तो एकदम से आग लाग है, खरीदे के मना ही नहीं करत। बहिनी जब लगनिया चलत है ना तो दुकानदारवा और महंगवाए दिए थे, सोचत है सात बाजी गर्ज कहे तो ले हैं। बड़की जिज्जी सोचत होइहैं कि बियाह गवन परा है, गर्ज कहे लेबे करिहैं, ना लेहैं तो जइहैं कहाँ? बहिनी झिनका सुनी तो तोरे बहिनिया के बहुत बढ़िया घरे बियाह तय भय है, तो कतना दनवा दहेजवा मांगत है वैसा? जानत हूँ बड़की जिज्जी, 2 लाख रुपया नगद मांगे है और एक ठो बुलेट गाड़ी। आई रे मोरी मैया, तू ही सोचो बड़की जिज्जी, गरीब मनई हमार माई, अतना दान दहेज जुहाए के कहाँ से देहैं? ओ बड़की जिज्जी, अब तुहिन बताओ, गरीब मनई तो दहेजवे दियत दियत मर जइहैं तना। जनती ना आई बहिनी, ए जमाना कइहाँ। अरे जेकर लड़का अंगूठा टियक है, हाँ, मड़ई छपरा धरा है, हाँ, छत नाई रोजी है, तेहू बहिनी बुलेट गाड़ी मांगत है। बहिनी सीकड़ अंगूठी ऊपर से मांगत है, हाँ, ओकर तो कौनो वो है नाई है कि ओका कम कई दिया है। मांगे दो बड़की जिज्जी, दूसरे से लिए तो बहुत नीक लागत है, लेकिन जब अपने बहिन बिटिया के बियाह करिहैं ना, तब वही लागे पता चले जब देहैं अतना। अरे बहिन बिटिया के दुख दर्द नाई देखाए पावत बड़की जिज्जी। हाँ बहिनी, ई बतिया तू एकदम तू सही कहती है यू। अच्छा बड़की जिज्जी, अब हम चलित है, पूरे बजरिया में यहाँ घूमे नहीं तो गोड़वा पिराए लग, थक गए बहुत जोर से। हाँ ठीक है बहिनी, झिनका जाओ। जाओ झिनका भतार काटो, मर्द बेचारा रात दिन मजूरी कई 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 खटत है और ओकर कमाई ये बटोर बटोर के नैहरे पहुँचावत है। मर्द के तनको ख्याल ना है इन्हें। ए माई जान पड़ता है नहीं बल पर बिटिया पैदा किहा रहीन। हाँ, जैसे इनका बहिनिया महतरिया कामे आए, हाँ, इनका मर्द इनके कामे ना आए। लेकिन तुहू सब देखो बहिनी, अगर ना झिनका मूड़ फाड़ दे के रोइन तो कहो का? हाँ, तो कहबो कि मोटका जिज्जी एकदम सही कहत रहीन। नहीं तो बहिनी की बहिन के बियाह ठाना है, महतारी गरीब है, बाप तो हइये नहीं है, और थोड़ बहुत मदद करती हो, चलो ठीक है, थोड़ बहुत कह दियो, वो चलत है, लेकिन का मर्दे पूरा कमाई सब नैहरे लुटाए दियो, मर्दे बेचारा खाहू को नाई देती है ये। मर्दे के कमाई जौन उड़ाती है, कम से कम बहिनी अपने मर्दवा के कदर तो कर लिया, लेकिन नाही, सपरता नहीं है वो। मर्द तो जैसे इनके गोड़े धूर हुआ है। ए भतार काटो ना, मर्दे कहे से तारे पानी पूछे ना दाना पूछे, खाली मर्द के वही पैसा से मतलब है, ओकरे कमाई से। मर्द बेचारा नाई ढेर कमात है, मजूरी करत है, तो कोनो जरूरी है तना ऊपर फट्टू खर्चा करे कइहाँ? काव हाल बहिनी इनके 20,000 के लहंगा खरीदे हैं, इनका कमाई में यहाँ ले लिया होतू, 10-12 हजार के तो मिलत है, कोनो जरूरी रहा कि 20,000 के खरीदो? लेकिन वाह वाही लूटती हैं, वाह वाही के चक्कर में अपन घर बिगाड़े देती है नानी, बंटा धार के देती। अरे पाला सुगना उड़ जइहैं, गिरे दिन पर कामे ना अइहैं। कामे ना अइहैं, हाँ, कामे ना अइहैं। पाला सुगना उड़ जइहैं, गिरे दिन पर कामे ना अइहैं। राम राम भैया। राम राम, बोलो क्या बात है? भैया सुनेन ना, यहीं कहूँ अस्पताल है एक ठू, और खून निकाला जात है, और खून निकाले के बदले में यहाँ पैसा मिलत है, तो अस्पतालवा है कहाँ? को खून निकलवाना है? अरे भैया, हम ही निकलवाइबे। अरे भाई, तुम तो खुद ही मरीज के जैसे दिख रहे हो, तुम क्या खून निकलवाओगे? अरे भाई, तुम खून निकलवा दोगे ना तो बिना बीमारी के मरीज हो जाओगे। अरे भैया, ढेर ना निकलवाइबे, थोड़ा निकलवाइबे। अरे भैया, हमें पैसा के बहुत जरूरत है। तो हमें क्या करना है, खून तुम्हारा निकलेगा, मेरा थोड़ी ना निकलेगा। मैं तो सलाह दे रहा था, मुझे जो उचित लगा वो मैंने किया। और मैं ये कह रहा हूँ कि जब शरीर स्वस्थ हो और अच्छा खासा शरीर बना हो, तब देना चाहिए खून, ऐसे नहीं देना चाहिए। ओके साहब, चिंता ना करो, हम निकरवाए लेबे खून, हमें कोनो दिक्कत ना होए। और अस्पतलिया है कहाँ? वहाँ खूनवा हमार निकर जाए। अरे, जिस अस्पताल की बात कर रहा हूँ वो यही है, अंदर साहब बैठे हैं, जाओ, खून निकल जाएगा। ठीक है भैया, आपके बहुत बहुत धन्यवाद। जाओ, निकल जाएगा खून। ये ऊपर वाले मंजिल अब जाए पड़े? हाँ हाँ, ऊपर साहब बैठे हैं, जाओ। का हाल, बेचारा देखने में तो ऐसे बहुत कमजोर लग रहा है, पता नहीं क्या मजबूरी है इसको कि ये खून निकलवा रहा है अपना। खैर, मैं कर क्या सकता हूँ, ऐसे तो यहाँ हजारों लोग आते हैं। क्या हुआ, तुम लौट क्यों आए? काव कही भैया, डॉक्टर साहब हमें लौटाए दीन, कहेन तहार खूनवे ना निखरे। काव कही भैया, हमें पैसा के बहुत जरूरत रहा, लेकिन डॉक्टर साहब लौटाए दीन। तो पहले खुद को तो देखो, कितने कमजोर लग रहे हो तुम। थोड़ा सा खून निकलवाओगे ना तो तुमको चक्कर आने लगेगा, बीमार हो जाओगे। डॉक्टर साहब, हमें पैसा के बहुत जरूरत है, वही के मारा थोड़ा खूनवा बेच के पैसवा लेबे हैं। अरे भैया, ऐसा क्या मजबूरी आ गया आपके पास कि खून बेच के पैसा ले रहे हो? ए भैया, काव कही अब तुमसे, यह जान जाओ कि बहुत ढेर जरूरत है, नहीं तो हम खून बेच के पैसा का करे लियइत। अच्छा, ई बताओ डॉक्टर साहब, कैसे लियत है खूनवा, कतने मा यहाँ? देखो, ये यूनिटी के हिसाब से है, जितना खून तुम बेचोगे उतना पैसा तुमको मिलेगा। बताओ तो तुम कितने पैसे का खून निकलवाओगे? डॉक्टर साहब, हमें कुल 5000 रुपया के खून निकलवावे का है, फिर निकाल देते हैं। हमें लागत है कि एकरे बेचारे के जीवन में बहुत बड़ा दुख है। हाँ, कैसे बहुत हमें चिंता में लागत है। हाँ, लेकिन अब का कह सकित है हम? तुम लो अपना 5000 रुपया। बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर साहब। लेकिन सुनो, खून मैंने आपका निकाल दिया है तो आपको कुछ सावधानी बरतनी पड़ेगी। मुझे बहुत कमजोर लगते हो, इसलिए अभी जाते वक्त बाजार से एक गिलास चुकंदर का जूस, एक गिलास अनार का जूस पी लेना, तब घर पे जाना। तुम्हारा ब्लड निकला है तो अपने शरीर का ध्यान रखना, नहीं तो तुम्हें चक्कर आएगा। अपने खान पान का तो बिल्कुल ध्यान रखना। हाँ, जरूरी जरूरी चीज सब खाते रहना। ठीक है डॉक्टर साहब, बहुत बहुत आपका धन्यवाद डॉक्टर साहब, हम जाइत है। चलो ठीक है, जाओ तुम, लेकिन ध्यान से जाना, आराम आराम से। बताओ, बेचारे पे पता नहीं क्या जिम्मेदारी है, कितनी बड़ी मजबूरी है कि अपना खून बेच के पैसा ले जा रहा है। कैसे बताई इन्हें भैया से कि हम अपने मेहररुआ के डर के मारा अपन खुनवा बेच के पैसवा ले जाइत है। हमार मेहरारू खुदे कहत है कि हमसे तुसे मतलब नाई है, तू चाहे मरो चाहे जियो, हमें खाली पैसे से मतलब है। तो हम जी के का करबै? अब हमार जिए के इच्छा हइये नाई है। कम से कम अपन खुनवा बेच बेच के कुल पैसवा दे दी। हाँ, का करब जी के, हमार जियरा तो खतम होइ जाए। आ दुइ तीन रोज से हमें कमवा नाई मिलत है। बिना पैसा के घरे जाब तो हमार मेहरारू हमें घर से भगाए दे, खाना पानी देबे ना करे। यही के मारा अपन खुनवा बेच के पैसवा लिहा जाइत है। लेकिन अब सबसे काव गौतई चली हम। मलकिन, ए मलकिन। ए मोरी माई हो माई, इनके उछिन्नी गाड़ू देख ले, भुइयां परा लोटत है। रुक जा ए उछिन्नी गाड़ू, हाँ, इन्हें अब्बे बताइत है हम जौन भुइयां परा लोटत है। भगवती का लूटू, ई भुइयां परा काहे लोटत है? अरे मलकिन, हमरे चक्कर आवत है, और तुहें गोहराएन तू बोलबे नाहीं किहू, और हम गिर परेन। आओ उछिन्नी गाड़ू, तू आज दुइ रोज से पैसा नाहीं दिया है, और ना घरे आए हो, तो बताओ पैसा कहाँ है? निकालो पैसा हाली से निकालो। हाँ मलकिन, हमार दिया ठीक नाई है, हमरे चक्कर आए, हम परा हैं, और तुहें हमार शरीर नाई देखाई परत है, तुहें खाली पैसवा देखात है, हमार चिंता नाई है। आओ उछिन्नी गाड़ू, तोहसे हमें कौनो मतलब नाई है, हमें खाली पैसा से मतलब है। हाँ, पैसा है तो सब कुछ है। हाँ, तोहरा इस मर्द के जरूरत ही नाई है। निकार पैसा हाली से निकार। हाँ, बताइ दीत है, चुपचाप जल्दी से निकार दियो। ले लियो मलकिन, पैसवा लियो। हाँ भाई, उछिन्नी गाड़ू। 5000 है मलकिन। तो फिर ठीक है। चलो बहिनी, 50-60 हजार जुहाए हैं, अब मौका निकाल के ले जाए अपने माई के दाय आई। हे भगवान, कैसन मेहरारू हई है कि हमार तनिको ख्याल नाई है। हम परा हैं, नाई सोचिन कि लाओ एक लोटा पनिया दे दे, पैसा लेके निकर लिहिन ऐसे। ए मलकिन, एक गिलास पनिया तो दे दियो हमें। ये नाई, अब तो चार चूल्हा काट दे देबो उछिन्नी गाड़ू, लोटा ले लियो, जा नल चलाए के पानी भर के पी लियो। ए मलकिन, हमार उठे के हिम्मतिया नाई परत है, ले चलो टेकाए के हमें खटियो पर लार दियो। भगवती के लूटू नाही तो, अब तो उठाए के खटियो नाई गद्दो पर लार दिया। हाँ, मन कहा उठो और मन कहा यहीं परा रहो, मरो, हमसे कौनो मतलब नाई है। बाजार से आना थकी हारी वैसे हम आन जाए थे खा पिया, और जब उठ पाओ तो आयो खायो पियो, नहीं तो यहीं मरियो परा। हे भगवान, कैसा जिंदगी हम्मे दिहौ है। पैसा दिहे के बाद मेहरारू हमार कदर नाई करत है। ऐसे तो बढ़िया कि हम्मे उठाए लियो, यह नरक से हम फुर्सत पाए जाई। सुबह होने के बाद। ओ हे मलकिन, ई झोरा ओरा लइके कहाँ जाती है यू? घरे जाई तो उछिन्नी गाड़ू, और कहाँ जाबे झोरा ओरा लइके? हाँ, चुपचाप घरे रहो, घर देखियो। हाँ, हम जाई थे माई से तनका भेटाए। ठीक बा मलकिन, जाओ। हाँ, घूमे टहरे ना जाओ, अच्छे से घर द्वार रखायो। आओ ले हाल भैया, ये हमार मेहरारू हुए। रात भर यही मुहारे पे हम परा रहन, ना तो हम्मे दाना पूछिन, ना पानी पूछिन। और सबेर भवा कि उठा लिन झोरा, चल दीन नैहरे। चलो, जौन करत यही सब ठीक है, जब इन्हें पैसा से मतलब है, तो हम्मे का करे, कुछ पूछबे करिहैं। अहो बहिनी सितारा के माई, गइहू बजारे का? हाँ दीदी, गए रहन बजारे, बिटिया के बियाह नचकान है ना, तो कारड छापे के ताई दिया रहन, वह करडवा लावे गए रहन। रोज रही का बिटिया के बियाहवा कहिया? अब कहाँ कै रोज बचा दीदी, 10 रोज तो है। हाँ बहिनी, तब कहाँ कतना दिन बचा? हाँ, अब नेवता बटाई दियो। हाँ बहिनी, जेकरे घरे नेवता बटाइबो, तेहू तो जुहावत लागे। ए बहिनी, बिटिया के बियाह होत है, ऐसे छूछे थोड़े ना केहू पहुँच जाए, कुछ सर सामान तो लवहिन का परे ना। अरे दीदी, गउँवा के लड़कवन से कहि दिहन है कि जेकरे गाड़ी घोड़ा रहा कि भैया हो, एक दिन सभे निकर लियो घर से अपने, पेट्रोल एक दाम ले लियो और बाँट दियो नेवतावा। दीदी, अब चलित है, बहुत टहल है जियरा का। हाँ बहिनी, जाओ, हाली पठाई दो, सबका बाँट देना तो संझा हो जाए। माई, ए माई, बिट्टी, कहाँ है रे? अरे दीदी तू, नमस्ते दीदी। सराव बहिनी, माई कहाँ है रे? अरे दीदी, चौराहा पहिया बियाह कार्डवा दिहारी छपाई कहिया, वह गए ही लावे माई। अच्छा, तो दीदी बैठ, हम जाई पानी वानी ले आई। हम बैठी थे, जा पानी वानी ले आओ, तब तक के जान माई आई जाए। लियो दीदी, माई आई गई। माई प्रणाम। खुश रहो बिट्टी। ई बताओ बहिनी, कब आई दीदी तोहरे? बहिनी जा पानी वानी लेके आओ, प्यासी होइहैं दीदी तोर। माई अब्बे है तो दीदी आई हैं, पनिया लावे जात रहन। बहिनी रहे दे, पानी वानी लावे के है, परेशान ना हुआ। अबे चौराहा पर से दो गिलास गन्ना के जूस पी के आई था। ए बिट्टी, 10 रोज बियाहवा कहिया रहि गवा, पैसो कुछ जुगाड़ भवा कि नाही? ए माई, वह पैसा सामान दिए तो हम अइबे किहन है। माई, यही मइहाँ 3000 कैश है और कपड़ा लत्ता बिट्टी का लहंगा वहंगा, हाँ, गाड़ी खरीद लिहो और 2 लाख नगद दे दिहो। ए बिट्टी, कौने शब्द में तोहार धन्यवाद करी हम? हाँ, हमार कुल चिंता ही दूर होइ गई बहिनी, पैसा दे दियो। अब धूमधाम से अपने बिटिया के बियाह करब। हाँ माई, अब हम चलित है। कैसे बिटिया, अबहीं का अइबे किहू, जुरते भागी हयू। ए बहिनी, जा परस दे, खाए ले तोहार दीदी। हाँ दीदी, अवाई जवाई नाई निक लागत है। अब आए हो तो एक आध दिन रुको, तब वही लागे जायो। ए बहिनी, घरे केहू है नाई, तोहार जीजा कामे चला गए, तब हम वहीं आयन है। जी बियाह नचकाए गवा है, 2-3 रोज पहले आए जाबे, अब आज आए दियो। ठीक है दीदी, जब नाई मनती तब जाओ। बिट्टी लइ जाओ, कुल बक्सा में यहाँ धई दियो, जब काम लागे तब निखार के दिहो, जब हम तुझसे कहबे। अब भैया निरहू, कहाँ जात है हो? और कहाँ जाबे भौजी, काम अब जाइत है। ई बताओ भैया निरहू, अब तो कोनो दिक्कत परेशानी नाई है, घर गृहस्थी बढ़िया चलत है? हाँ भौजी, बढ़िया चलत है, जैसे बीत बिता जाए वही ठीक है। नहीं भैया, जैसे बितैबा वैसे बीते, ई तो केहू नाहकन का है कि जौन बीत जाए वही ठीक है। भैया अपनो करतब करे के परत है, हाँ, भगवान भरोसा ना बैठा रहो। हाँ भौजी, ई तो बतिया तोहार ठीक है। कही तो भैया, तू मेहरारू को अपने इतना काहे डरात है? कमात हो अपने बल पर, हाँ, चार पैसे के मनई है, तो मेहरारू तनका कंट्रोल में रखो। देखी तो भैया, कमात तू है, खर्चा तोहर मेहरारू करती है, और गेर में तुहिन कहिया लिहा रहती है वो। का करी भौजी, हमार माई दादा वो संस्कार नाई दिया है कि मेहरारू कहिया डांटो, बोलो, गरियाओ, मारो। अच्छा भौजी, अब चली था कामे पे, है ना, तो देर हो जाए। हाँ भैया, जाओ। हमार प्यारे दर्शक भैया बहिनी लोग, ई वीडियो यहीं समाप्त होत है, लेकिन आगे ये कहानी मइहाँ का हुए, एका जाने के लिए इंतजार करो एकरे अगले पार्ट के। कैसे भाई कहानी समाप्त नाई भवा है। हमरे वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद। सरिता पांडे बहिनी, आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे वीडियो देखे के लिए और हमरे वीडियो पर कमेंट करे के लिए। तो सरिता बहिनी, अपन कीमती समय निकाल के हमार वीडियो रोज देखत हूँ, ओकरे ताई बहुत बहुत धन्यवाद।